तो काहे इतना हंसत हो, खीस काढ़े हो? हंसत नहीं है साहब, हमार मुँह ऐसे बा। अच्छा, खीस काढ़ा ना। हाँ। हे भैया, हे भैया, हमको ले चलो। कहाँ? अरे वही हमरे घर छोड़ दो, हम वकील। नहीं चाचा, हम वही मोड़ा से घूम जाबे चाचा ना। अरे हम वकील। हाँ वकील हो चाचा, हम वही घूम जाब मोड़वा से। अरे सुनो, हम वकील। चाचा हम बैठा न पाउब, हमार टायर गड़बड़ बा पिछला हम। अरे घूम जा, घूम जा, घूम जा चाचा। का जमाना आइ गवा है, इंसान इंसान के कामे नहीं आवत है। इससे अच्छा तो कुत्ता होते न हम वकील के जगह। अब एक मोटरसाइकिल हमहू खरीदे के पड़े। यही घरा, यही घरा। ई सब अपने साम्राज्य है। ई तो सुभाष घरा रहा है। अरे, ई सुभाष का नहीं रहा, ग्राम समाज जमीन रही, अपने नाव पट्टा कराए लेहन, वकील से ले पइहैं कुछ। अच्छा, अच्छा। हाँ। सर जी, पकड़ो चाबी आपन। अब आज से ये आपके अमानत भय। वो तो हइये है। नंबर एक के गाड़ी, कौनो कमी है नहीं, और जौन पैसा बाकी है वकील साहब का दे दीन जाए। ठीक बा, ले लेहो, तू कहाँ भागा जाई? बहुत मजबूरी में बेचे हैं। हाँ, हाँ। इधर से पैदल जाए के पड़े। ठीक, हम जाइत हन, हम जाइत हन। हाँ, चला जा दौड़ते। पैसा दे दीजिए वकील साहब। ठीक बा। वकील से पैसा लेबो? अरे वकील पैसा देते नहीं, लिया थे। और एक धरना और देबे ना, पैसा लाग देते जाबो। अरे वकील चाचा, गाड़ी लायो? हाँ, ले आयन। हाथ ना लगाओ एका। देखो दाग परी का। ठीक बा, हम गड़िया नहीं छूत बा चाचा, लेकिन तू तो गड़िया चलवायो तो नहीं जानते हो। अरे चला नहीं पाए तो ड्राइवर रखब, पेपर में इश्तिहार दे हन। ठीक है, इंटरव्यू लिया, व्यस्त नहीं, वकील होई। ड्राइवर? इश्तिहार? मनई बोलेरो के ताईं ड्राइवर रखत है, ट्रक के ताईं ड्राइवर रखत है, तू एकरी ताईं ड्राइवर रखबो? अरे हम वकील, जौन मन कहे तौन करबे। और तू चुप्पे चला जाओ, नहीं तो हम तोरे नाव मानहानि के दावा ठोक देबे। हम जाइत बा, जाइत बा, जाइत बा। अगर तू पैसा के ताईं दोबारा फोन किहो ना, तो तोहे नाव मानहानि के दावा ठोक देबे। चलो ठीक रखो, दिमाग ना खराब करो। अब भाई हमारा इंटरव्यू लिए के बाटे ड्राइवर के। तो का नाम है? जुबेर। जुबेर। वल्दियत नाम? तुलसीदास। गांव? मीरपुर। परगना? पता नहीं। हाँ? पता नहीं, पता नहीं। हाँ। नाम है, नाम ओकर पता नहीं। तहसील? पता नहीं। ये बताओ, गाड़ी चलावे आवत है तुहें? गाड़ी? गाड़ी चलावे तो नहीं आवत हमें। तब का करे हियाँ आवा हो? घरा वाले हमें चलवइन के नहीं देते, एक चलाओ भी यही सीखब। ना, हम वकील, हम रिस्क नहीं लेत। ठीक बा, जाओ यहाँ से। यहाँ खैरात बटत बा। तू आओ। हाँ, हाँ, हाँ साहब। का नाम बा? बहोरे। तो दांत काहे चियारे हो? हम वो ऐसे भाई। अच्छा। बहुत हंसमुख रही थे। पिता का नाम? राम बहोरे। राम बहोरे। अच्छा, बाबा का नाम हो फिर? श्याम बहोरे। सब बहोरे? हाँ। माता का नाम हुए राम बहोरी? बहोरी, हाँ। सही। बहुत दिमागी हो वकील साहब तू। अच्छा, कहाँ तक पढ़े हो? पढ़े के बंधवा पर से लगा लगाए ना, हुआँ सोहावल तक पढ़े हन। अच्छा, लाइसेंस बा? लाइसेंस अप्लाई किहे हन, वही कहिस उ ना कि जौन गाड़ी चलावे, एल लिखवा लियो, एल किहे हन, एल। अच्छा, ये एल के। हाँ। अच्छा, गाड़ी चला लिए थे ना? अरे, कनुई उंगली कहो दौड़ाई साहब। हाँ, नहीं, आराम से, आहिस्ता से। बहुत, बहुत बढ़िया। चला के दिखाई का? दिखाओ, चला के दिखाओ। चाबी लाओ बे, दौड़ाई थन। लाओ, लाओ, लाओ साहब, तो ये मार्सिडी हमार पकड़। अरे, आराम से चलाए वहाँ। हाँ, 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 हाँ साहब, हाँ, आराम से। हाँ, अबे पूरा पैसा देहे ना है नौकर। बस लौटि आओ। आओ भैया, लौटि आओ बस। जानगन। सर, कहाँ तक जाए, सब पेट्रोलवै खाए ले का? ए सुभाष भैया, तू यहाँ बैठा हो? अरे, बहुत दिक्कत होइ गई बाटे। का भा हो? अरे, गाड़ी थोड़ा पैसा जरूरत रही, गाड़ी बेच दिहन, जौन वकील चाचा हैं, और पैसो नहीं दीन, और पैसा मांगी थन, तो कहा था तोरा मानहानि के दावा कर देब तोरे ऊपर। और देखा या, पेपर में वो निकलवाए है कि हमें ड्राइवर चाहिए। वो हमार स्प्लेंडरवा। करिकी? हाँ यार, बियाह में पाए रहन यार। हूँ यार, ठीक ठाक मनई के देख रहा, वकील सुकील के चक्कर में तुहूँ बाँच गयो यार। आए दिन वो सब धरने दिया करत है यार। हे भैया, कैसे देवाओ भाई, अब तोरे सहारा बाटे भैया। टेंशन ना लियो यार, हम हन। कुछ करो सुभाष भैया। एक योग्य ड्राइवर चाहिए, लाइसेंस सहित। चलो, हम जाए थे इनके लगे, देखो। बहुत होशियार बा, बचा के जाओ। तू टेंशन ना लियो यार, अब सुभाष के सगरो जिम्मेदारी होइ गए। जाओ भाई, तुम्हें जाओ। गाड़ी चाहिए ना? हाँ भैया। हाँ, बस गाड़ी आई। हम पार्टी देबे तुम्हें अगर गाड़ी मिल जाए तो। वो तो देन के पड़े यार। हाँ भैया, जाओ। वो पार्टी तारीख हम यार। अत्ती देर होइ गया, पता नहीं कहाँ रहि गवा। मार्सिडिया तो उनका हइये बा हमें लगा। अरे, ई तो नकली है। उ सार हमें चूतिया बनाए गवा का, सार वकील का पढ़ाए। मानहानि का दावा ठोकब उनके ऊपर हम। हे भगवान, अब वकील के चक्कर में दोबारा ना पड़बे हम। बस एक दाम मोटरसाइकिल हमार आ जाता है। अरे सुभाष भैया। ले आन भैया। ले आए तू? हाँ। अरे वाह गाड़ी। अरे जहाँ यार तोहार दोस्त है हुआँ यार, वही ना वकीलऊ पीछे पीछे दौड़ा रहे, कहिन कि आओ आओ जल्दी आओ जल्दी, गाड़ी टियन है ना कियो, यस ना कियो, वस। अरे हम कहेन हमरे दोस्त के गाड़ी आ यार। अरे बहुत हरामी बा, पैसो ना दीस, ओकरे बाद फोन किया तो कहा मानहानि के दावा ठोक देबे। यादव करिए वकील, दिए धरना, देखी कितना धरना दिए थे, ले ले हैं गाड़ी। नहीं, बढ़िया किया भैया, आ गए। चलो तुम्हें पार्टी दी, हाँ। चलो। हाँ।